बजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे। अरे बड़के बप्पा, सही से बिडुआ आवत है कि नाहीं सही से? अरे सही से खींचो बिडुआ हमार। अरे एनहू के फोटो आवे बढ़िया। हाँ, हमार दुनो इनके बढ़िया फोटो आवे। सही से बिडुआ बनाओ का ऊपर डाला जाई, फेसबुक पर, व्हाट्सएप पर, यूट्यूब पर स्टेटस लगावा जाई, ताकि लाइक कमेंट है और चैनलवा सब्सक्राइब और करें देख के बिडुआ हमार सबके। अरे कलुआ, एक जगह हियाँ बैठ के फोटो खिंचइबे, थोड़ा इधर उधर हो, बिडुआ जब बनत है घूम घूम के इधर उधर हुआ करो। देखा तो कितना बढ़िया लोकेशन है, एकदम पेड़ पौधा हरा हरा लाग है। बारात उरात में फोटो खींचत मजा आइ जात है, एक से एक बढ़िया फोटो निकालो, वीडियो बनाओ। अरे बड़के बप्पा, इधरिया निकालो फोटोया हमार, हाँ, थोड़ा जूम करके लियो फोटोया, जूम करके, ताकि बढ़िया आवे। और फिल्टरवा उल्टरवा लगाए दो थोड़ा, ताकि गोरहर दिखाई हम। हाँ। अरे फोटोया निकाल दी थे वहीं बढ़िया बढ़िया, ओकरे बाद में जूम करके एडिट उडिट कर दिया जी, फिल्टर लगाए दिया बढ़िया। अरे फोटोयो खिंचइबो कि अब चलबो कुछ नाश्ता पानी खाना पानी खावा जाए? बहुत फोटो वोटो होई गए तो सबके। अरे हमरो खींच दियो का एक ठो। बजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे, बजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे। बजत रहा डीजे, नाचत रहेन हम दुआरे के चारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे, आय हाय रे सड़ुआइन आँख मारे। अरे बड़के बप्पा, बिडुआ बढ़िया बनत हो। अरे बढ़िया से निकालो एकदम क्लियरिटी वाला, HD, full HD। हाँ, ताकि देखे में एकदम बढ़िया रहे, फोटोया एकदम फाटे वाटे ना। और रुक जाओ, पोजवा चेंज करी थोड़े के, फोटोयो निकाल लियो 10-20 ठो, बिडुआ दो चार ठो जाए फोटोयो। हाँ खींचो बड़के बप्पा खींचो, अरे थोड़ा जूम करके खींचो ताकि बढ़िया आवे, और फिल्टर उल्टर लगा लियो, खूब बढ़िया से आवे फोटोया हमार। अरे कलुआ, फोटोया ही चाहिए रे, अरे हमरो फोटोया खींच दे, हमरो फोटोया खींच थोड़े के, दो चार फोटो हमरो निकाल दे। लाओ बड़के बप्पा, तो चाची फोटोया निकाल दी हम। अरे चाची, का लाजवाब फोटो आवत है आपके। अरे एकदम कयामत लागत हो, कयामत, एकदम परी। मलमय नहीं चक्की शादी ब्याह तार भय है एकदम। 16 साल या 20 साल के लागत हो चाची एकदम से तो। एकदम देखत हो कि बताए नहीं सकत कि। अरे मेकअप करे बाद में तो सब रंग ढंग सब बदल जात है। बहुत बढ़िया फोटो आवत है। अरे कलुआ, काहे बेइज्जती करत है कि तारीफ करत है रे हमार? अरे चाची, तहार बेइज्जती करबे हम? थोड़ा पोज दियो कुछ बढ़िया से। ले अब खींच, अब खींच तो थोड़ा जूम करके, जूम कर दो, फिल्टर उल्टर लगा दे बढ़िया। अरे चाची, हमार फोटो खींचा हुआ देखो एकदम, चाहे ओकर जूम कतनो कर देबो, एकदम फाटी नहीं फोटोया। ला एक ठो वीडियो बना ली चाची, थोड़ा डांस वांस करो। बनाओ, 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 कलुआ एक ठो बनाओ डांस वांस करी। गाँवे गाँवे वो थिएटर चलावे, गाँवे गाँवे वो थिएटर चलावे, ऑपरेटर बलमुआ डीजे के, ऑपरेटर बलमुआ डीजे के। गाँवे गाँवे वो जनरेटर चलावे, ऑपरेटर बलमुआ डीजे के हो, ऑपरेटर बलमुआ डीजे के। अरे कल्लू, वीडियो वीडियो बहुत है, अब चलो खाना पानी खावा जाए, ओकरे बाद में फिर वीडियो वीडियो बनावा जाए। ए बड़के बप्पा, आओ तोहरे फोटो निकाल दे, ओकरे बाद चली खाना वाना खावा जाए बफर में, बफर सिस्टम लाग है, ओकरे बाद फिर कुछ काम करा जाए। हाँ कल्लू, बड़को वो खींच दे एक ठो। अरे बड़के बप्पा, बड़ा बढ़िया फोटो आवत हो तहार। हाँ, निकाल देना तीन चार ठो। का हो सुखे भैया, अरे खाना वाना खाओ, कब चालू करो हो? अरे देखो यार, पूड़ी उड़ी तैयार है कि नहीं, तंदूरी वंदूरी? कब्बे नहीं खाना हन यार, हम सब भाई यार कुछ सामान नहीं लाए, लाइन में लाग हन। अरे देख के आओ, ये तंदूरिया वंदूरिया तैयार है कि नहीं? काहे खातिर लेट किया है यार? अरे बनवारी भैया, का बताई, तंदूरिया अभी तैयार नहीं हो, भट्ठिया सुलगाई ना। हाँ भाई, गरम हो बाकी है ना, तब चलोते नहीं कि थोड़ा इकट्ठा हो जाए, 40-50 ठो तब चालू करवाई, नहीं दू ठो लेके आई है, वो हुर्र हो जाई, यही ना तो लेट किया है। अरे जब तक पुड़िया उड़िया कह दो निकलवावें। अरे बनवारी भैया, देख के आई तो वहीं पुड़िया, वहीं कुल बेले वाले कुल चला गए रहे, वो डीजे वो ना सारे कुल लड़कवे। अब बला बला लेके आए है, अब कुल बेला थे जल्दी जल्दी, बस 5 मिनट और रुका रहो। अरे बड़के पप्पा, का हो, पेट में चूहा कूदत है यार, सेल्फी लेत लेत कचाई गवा गए। यही नाता सोचा गया रहा कि जल्दी चलो खाए ली। अब हियाँ देखा जात है तो तैयारे नहीं है कुछ। बनवारी भैया, अरे देखो अपना तो चल के, का भे हो? काहे लेट गए? देखा तो लड़के कुल भुखान है बेचारे, और ये ड्रामा बनाए दीने का? बताओ, व्यवस्था टाइट ना कइके ओकरे बाद में खाना नहीं पहुँचत है, का बात है? जाओ देखो तो अपना। अरे राम जियावन भैया, सुखे भैया वहीं गए रहे, देख के आए हैं, बतावत तो है कि उ तंदूरिया तैयार होत है और पुड़ियो तैयार होत है, यह दोनों लेट है, बाकी तो सब रेडी है। अच्छा अच्छा, अरे होइ जात है लेट लपेट भैया, जानत हो बफर उफर के सिस्टम होए, सोचिन होई कि सब तैयार कइ ली, बस जैसे बरतिया आवे ताज़ा ताज़ा खवाई दी। ए कल्लू भैया, का भो? अरे यार, चलो डीजे में नाची ना यार, लेट हो तो। नाचे बड़ा मन करत है हमार, बहुत दिन हो गया नाचे नहीं हम डीजे पर। अगर लेट होए तो चलो डीजे में नाचे, दुआरे ओरे चार देख के आई, तब फिर खाना खावा जाए। अरे राम खिलावन भाई, पेट में कूदत है चूहा और नाचे कूदे तो जाब नहीं हम। हे कल्लू, अरे ललका चाची कहाँ है? देखो देखात है, कहूँ नजर आवत है कि नहीं भिड़िया में? अरे ललका चाची वह तो लागत तो है कि देखात है सुखे बोलिया, ए सॉरी, वो सुखे काका बोलिया। अरे ललका चाची, हे ललका चाची, ऐसी आओ। का रे फुलझड़िया, हियाँ कहाँ अकेले अकेले बैठी ही? अरे चाची, हम सोचन हमहू चली गई लागे खाए वाली और निकल चला जाए। यहाँ रुके कोनो फायदा तो है नहीं, दुआरे वारे चार देख के भाग चलो। हाँ, सही कही रे फुलझड़िया। सोचन ना खाए ले, लेकिन खनवा लेट हमें लागत है। अब खनवा आ जात तो फिर कुछ काम करा जात। अरे सुखे भैया, देखो का होइ गया, देखो काहे लेट है खनवा। जाइत है, देख के आइत है, दोबारा जाइत है। पता नहीं काहे सारे कुल लेट किया है, लड़के हियाँ भुखान है।